कितना बड़ा टोपिया रही? टोपिया कितना बड़ा रही? मने टोपी सिवावे आया हन कि पैंट बुशर्ट सिवावे आया? जिंदगी में ऐसन कपड़ा ना पहिरे होबो कब्बो। जहाँ पहिर के महफिल में चला गयो, सबसे अलग तू ही देखाबो। ई बुशर्ट हुआ है अभी। हाँ, बहुत बड़ा चूतिया आदमी यार। जब कहेन भैंस हमरे नहीं, सोरी के दूध दे दी, पीबो। काका हो, हमरा के रहिया बताई दा। हाँ, ए बच्चा। हाँ, काका। कहाँ चले हो? जात रहन यहाँ, दशहरा आवत है, कपड़ा उपड़ा सिवाई ली। हाँ, कपड़ा सिवाई ली? हाँ। तो हमरे गाँव में कौन इतना भारी दर्जी होई गए जौन कपड़ा सिए लागा? अरे, तोहरे गाँव में का रंगैया एक मिला है, का तू बढ़िया सिलत उलत है कपड़ा उपड़ा? जा, उ तो बहुत बड़ा भुलक्कड़ है, तू ओकरे चक्कर में कहाँ पड़ा हो? मने एक दिन हम दे दिहन पैंट बुशर्ट सिए के। हाँ। हम्मे एक अच्छी बनियाई सी के दे दिहिस, बताबो। का बात करत हो काका, ओकर तो हम बहुत नाव सुनिया हन। हाँ, बहुत बड़ा भुलक्कड़ है, जाओ अब्बे पता चल जाई हम। अच्छा, जाई तो काका तनिक देख ली हमहूँ। अच्छा, जाओ देख लो, जाओ, जाओ। भोला। ये कुल हम का करित है? हमें भैंस चरावे जाए के रहा। कहाँ बैठा है बिना काम के, सिलाई मशीन, कपड़ा? भोला। ना, दर्जी हन हम, हाँ। लेकिन एके सिए का रहा? नपौ नाई लिहा हम। भोला। बे, अपना नाप के सिल दे यार। हमरे नाप के तो मनइये रहत होइहैं, कहूँ ज्यादा बड़ा थोड़ी रहत होइहैं। नमस्कार भैया। हाँ, नमस्कार, नमस्कार रामू भैया, और का हाल है? ठीक है। और यार रंगई भैया, हमार रामू नाई नाव है यार, हमार ठगई नाव है। अच्छा ठीक है ठगई भैया, तब का होइगा तोहरे भैंस का, कौन सुई लगावे के है? हमरे भैंस का सुई ना लगावे के है, हमार कपड़वा सिले के है। अरे यार, तो कौनो हम दर्जी होई? तब का करत हो बैठा है? भोला। हाँ यार, दर्जी होई हम। हाँ, का सिए के बताओ? बार बार भुलाई जावा करत हो, पैंट बुशर्ट सिले के है और का सिलबो? अरे यार, जोखन चाचा, तू और पैंट बुशर्ट ये उमर में पहिरबो यार? अरे यार, हमार जोखन ओखन नाय नाम है यार, कै बाजी बताई, हमार ठगई नाम है, बार बार नाम भुलाई जात हो यार रंगई भैया। अच्छा ठगई भैया, ठीक है, बताओ, लाओ निकारो। हलियो। ये एक सिए के है? हाँ। भगवाधारी बनी हो? तब और ये उमर में? तब मने अभी हमार कौन उमर चला नीक ना लागी, यहाँ रहो। नीक ना लागी तनको। तू नापो हमार। हम का करे नापी यार? अरे यार, ओका ना नापे खाए, हमार शरीरिया नापो। तब यस बताओ, शरीरिया नापो। कितना बड़ा टोपिया रही? भोला। टोपिया कितना बड़ा रही? मने टोपी सिवावे आया हन कि पैंट बुशर्ट सिवावे आया हन? तो यार, पहले तो ये पता कर ले कि तोहे सिवावे का, पहले कहा तो टोपी, फिर जूता, मोची ओची होई हम। तू यार बहुत ज्यादा भुलक्कड़ हो यार। तोहे कै बाजी हम बताई कि पैंट बुशर्ट सिवावे आया हन? भोला। अच्छा। अब का कुल का उठावत हो? तब यार तू कहा तो पैंट सिवावे, हम तो देखब ना का। अच्छा देखो, देखो। हाँ। क्या से देखबो? आगे से पीछे से? ये बगलिए से यार, रुक जाओ, नापे दो। ये सीधा खड़ा हुआ। सीधा तो खड़ा हन लियो। जान पर नाचे जात हो तू। हाँ। याद होइ गया हमरे, 85। अब बुसटिया? बुसटिया, बुसटियो नापो। अच्छा। भोला। दस्ताना कितना लंबा रही बताओ? अरे यार रंगई भैया, दस्ताना थोड़े सिवावे आया हन, कितना लंबा रही यार, तुम्हें बुसट नापे के, बुसट नापो। तू यार 20 मेर के बात ना करो, ऐसे कैंची घोप दे मुँह मा। तो पहले समझ लो कि तुम्हें का सियावे के, ठीक है, बताओ। हमार बुसट से सिलाई खाए। हाँ, तब खड़ा हो नापी। लियो। हाँ, एक बाजी और। 28। हाँ तो घुल्लुर भैया, तोरे चड्ढी बनियाई नाप ले लिहन, 2 दिन बाद आयो, जाओ। यार रंगई भैया, तू पहले अपन दिमाग सही करो यार। तू नौवा हमार काहे भुला जात हो यार? हमार ठगई ना हो, कै बाजी तुम्हें बताई हम? अच्छा यार ठगई भैया, जाओ, तोरे चड्ढी बनियाई नाप ले लिहन, परसों संझा का आयो, जाओ। चड्ढी बनियाई के नाप ना आया हन, सिवा दिए आया हन। पैंट बुशर्ट के नाप दिया हन, ठीक है? भोला। और पैंट बुशर्टिया सिल दियो काल। अच्छा ठीक है, काल शाम तक आ जाओ तू, जाओ। हाँ ठीक है, जाइए। कपड़ा पूरा है ना? हाँ पूरा है, देख लियो। हाँ जाओ। ये रामू भैया अपने मेहरारू कत्ती साया ब्लाउज का करे सिवावत है, वो भगवा कलर में यार, समझ में ना आवा हमरे, कौनो बात ना है। और सुनो रंगई भैया, यका सिलाई के बाद में पन्निया में धई दियो, और परौं दशहरा है, काल सिल के हमें दे दियो का। अरे यार तो ढिल्लर भैया का करे पन्निया अरे यार तू पहले अपन लोग को सही करो यार, बार बार भुलाई जात हो। का भुलाई जाइत है? हमार ठगई नाम है। और अच्छा। सुनो, एक बात तो भुलाई गए रहे हैं। हाँ। चड्ढी बनियाई ना सिलो, पैंट बुशर्ट सिलो एका। अरे नहीं, इतना नहीं भुलाए थे, नाप लियान, का करेगा हाँ, तो यार? ठीक है, हम जाई थे। हाँ। भोला। पेटीकोट और ब्लाउज तो बढ़िया सीहे के तहार। बनावा तनी खैनी, सुना हो बुढ़ऊ दादा। हैं, ई काका का करत हैं हो? काका, ई बीड़ी पे प्लास्टिक करत हो? अरे नाई बच्चा, ऐसा है, पैसा कौड़ी जेबी में रहता ही नाई है। अच्छा। वैसे मान लिहन कि बीड़ी हुए दतिया न छूट जाए। अच्छा, मान ले रहे हो। अरे कलियो देखे रहन, तू गए रहो पैंट बुशर्ट सिवावे, तो आज कहाँ जात हो? तो काका, आज भाई पैंटो सुटिया आने जाई थे, जौन सिले गए रहन। अतना हाली सी दी सुई? अब उ तो रंगैया कहत रहा कि हम सिल दिया भाई। हम्मे तो नाई विश्वास है, इतना हाली उ सी दी सुई। अब काका कहत तो रहा, अब जाई देख ली। अच्छा ठीक है बच्चा, जाओ तब देख लो, जाओ। हे बच्चा, अरे बीड़ियो लिहे आओ एक बंडल। हे प्रभु, हे जगन्नाथ, हे दीनानाथ, हमार कौन गलती है, तू बताइ दो हम्मे। पहले कहिए वर्दी सी दियो, बाद में कहिए कच्छी सिलक दे रहे हैं, और जब दे लागे तो 2 घंटा में उड़ाइ के जाते हैं। हमार कौन गलती है प्रभु? मने हम एकदम परफेक्ट याद राखी थे कि वो वर्दी सी एक दिन ना, लेकिन जब सी के दिए थे तो तुरंत मारत है। अरे भैया। हाँ भैया। कपड़ा हमार सिलिया हो? भोला। यार रामू के चाचा, तू कपड़ा दे गए रहे हमें। अरे यार, तू बहुत बेकार इंसान हो यार। यार बेकार ना कहो यार, कैंची खोप दे मुंह अरे यार, तो हमार मने रामू नाम है। तब का नाम है तोहार? तू यार बहुत ज्यादा भुलक्कड़ हो। ये का हो यार, बकचोदी करत हो बिना मतलब के, फिर अब दिमाग खराब कर देत हो यार, भुलक्कड़। अरे यार, तो हमार रामू नाम है कि हमार ठगई नाम है यार? भोला। तो हमहू तो कहन तोहार रामू नाम है यार। फिर यार तू है बतिया कहो, मेरा तार दिमाग खराब है का यार? ना, तोहार खराब है। हाँ, तू यार वो नाम हम छोड़ो, बात बताओ का करे आया हो? कपड़वा या नया हन जौन सिलक दिए रहे हन। तो पहरे तो हो कपड़ा? अरे ई तो पहरे है ये हन जौन सिलक दिए रहे हन, का नया हन? हम कपड़ा सिले थे का? भोला। मने कलिया दे के गया हन कि सिल दिहो पैंटवा बुसटिया, तो सिले आओ का? अरे सिले हन यार। लाओ देखी तब। का कहे रहे हो? सबसे अलग लागी, इतना गजब के कपड़ा तहार सिले हन। कौन कलर रहा? ऑरेंज? हाँ। हाँ, या लो। बढ़िया सिला है। अरे यार, तू निकाल के देखो पहले का। जिंदगी में ऐसन कपड़ा ना पहिरे होबो कब्बो। जहाँ पहिर के महफिल में चला गयो, सबसे अलग तू ही दिखाबो। ई बुसट हुआ है। अभी ये तो साया हुआ है। तू कहाँ से लिया यार हमें कत्ती? यार, तू ही तो कहे रहा कि ऐसा यूनिक कपड़ा सिलो कि पूरे महफिल में वैसन कोई ना पहिरे रहा। पहिर के तो चेक करो एक बार जी का। अरे यार, मने हमें ना कहने कि सब पैंट दूसरा पहिर के जाई तो हम ही साया ब्लाउज पहिर के जाबे। अरे यार, छोटकन चाचा हमार ना, तोहार दिमाग खराब है यार। चुपान रहो यार। छोटकन चाचा हमार तो नाम नहीं है। का नाम है? हमार ठगई नाम है। जब देखो तब भुला जावा करत हो। वो कुल छोड़ो, तू हमें ऐसा वैसा दर्जी समझ लिया हो? आम आदमी कपड़ा हम सिलते ना, तो पहचान के रहे तो तहाँ से डारन यार, नहीं तो ये देखो साहब के कपड़ा सिले थे हम डायरेक्ट। तब भाई आए कुल सिल लिया हो हमें कत्ती। अरे यार, जब तू नाप वही करवाए गयो तो का सिल दी तो है कत्ती हम? पैंट बुशर्ट के नाप दिए रहे, साया ब्लाउज के नाप नहीं दिए रहे, ठीक है? भोला। पैंट बुशर्ट के नाप तू कब दे गयो यार? जब नाई काम कर पाओ तो काहे करे तो रोज मुहारब किच किच करे रहत हो। जब कहे थे चलो भैंस चराओ, चलो भैंस चराओ। अरे यार रामू चाचा, ई के अब की आइ गई यार, कहाँ से आइ गई? भोला। तू यार बहुत बेकार इंसान है यार, तू काहे मार नउआ भुलाई जात हो बार बार यार? भाग, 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 भाग। का मने भाग? अरे झगड़ा ना करो। यार तू चुप है। ले जा हमार कपड़ा। यका तू पहिर लियो, ठीक है? हम जाई थे, हम दूसरा सिलवाई लिया भाई। साया ब्लाउज तू पहिर के मेला देखो, हम ना देखबे मेला। जा, हाँ, मेहररुआ पहिरी, जा। अरे, हे, यहाँ, यहाँ। का हुआ? देखा, पैसवा के दी? पैसवा लेबो? हाँ। पैसा वैसा भुलाई जाओ, ठीक है? पैसा भुलाई जाए? हाँ, पैसा वैसा 1 रुपया ना हमें लगे। दे दो, भौजी पहिर ली है का? खड़ी ही है। भौजी? भोला। भौजी, देखो, तोरे हो जाई। पहले ये बताओ, हम तोर भौजी हुई? यार, अब्बा उन्हें रामू के चाचा कह के गया है, तोहरे ना समझ में आवा, तू भौजी हो हमार। तो उनके भौजी हुई कि तोर भौजी हुई? अच्छा, ठीक है, जौन भी हो, लेका देखो, तोहरे हो जाई। ई हमरे हुए चाहे ना हुए, आज के बाद तू ई काम करो ना, रोज मुहारब किच किच होते। चलो भैंस ले देते, भैंस चराओ। बात तो एकदम सही कह के, अब ये काम ना करब, जौन होता तौन आके चिल्लात हो, कंटा मारत हो यार। लेकिन बड़ा गड़बड़ काम बताइस सुअर चरावे। भोला। छोड़ो कुल, चली पहले गाँव घूम के आई, या लो पगड़ियो हम खुली जात ही। चल, ये रहो। भोला। यार, हम गाँव में का करे सत्यार घूमित है? हमार भैंस बियान रही, सबका आइस जना रही ना, कोई खा ही ना आए। चली गोहराई फिर से यार, ना पूरा खाना खराब होइ जाई हमार। चली हाली हाली अगवै बैठी तब्बै मिली, यही के नाते तनी बड़ा थरिये वाला आया हन। आओ हो, आओ, चला जाए, आओ, तुहें ऐसिया नाहीं दिहा है? अरे दिहा है काका। अरे, तू बाल्टी लइके चलत हो यार, कही रहा थरिया लोटा लइके आयो। अरे काका, तू नाहीं जानत हो, जानत हो कितना बड़ा भोलक्कड़ है। हाँ। लाए गए हुए तो ये 2 लीटर दूध ले अइबे। चलो, तोहरो कहब सही आय, तू बहुत छोटे कन लिहा हो यार, अपने शरीरिया के दिन तनिक भर खात हो का? देखा, कुल भर के खाब, दू तीन बाजी खाब मांग मांग। अरे यार, बड़ा थरिया लेक चाही कि मने ढेर कुल एक बैग लइ ली, दोबारा मांगे ना पड़े। अब हम्मे देखो, हाँ, पहाड़ तो बहुत बड़ा कलिए से हम खा, जब से उ जनाइस ही तब से हम खाए ना है निहिंग नाते। अच्छा। हाँ। आई, व्यवस्था तो कौनो नाई दिखाई देत है। गरम करे हुए। हाँ, लागत है हम्मे। अरे रंगई बच्चा। ए चाचा। हाँ। अरे भीख मांगे लागे का, इन्हें दोनों संगरिया राख लिया हवा? अरे भीख काहे मांगे लागब, तोहार दिमाग खराब है का? मने इतना धन जायदाद हम भीख मांगे जाबे? तभी थरिया लोटा बर्तन लेके कहाँ चल दियो दुआर पर हमरे सुबेरे सुबेरे? मने अबही दोपहर वक्त आइस जनाए का आया हस भुलाई गए रे। भोला। हाँ, संझा तो होइ गए। यार, आइस का करे जनाब, कतका आइस जनाब, हमें लड़का थोड़ी भवा है यार। अरे मने तहीं तो कहा आज कि भैंसिया के हमरे पड़वा भवा है तो आयो आइस है। हैं, भैंसिया? हाँ। कैसन भैंसिया यार? हम मने सुअर चराई था यार, ये भैंस चिल्लात है, बता भैया। देखत था, देखत था। देखो यार झम्मन चाचा, तू तो बीच में बोलो ना यार। ए सुन, सुन, मारब यार ऐसे। ओकर झम्मन नाहीं नाव है, कई बाजी बताई। भोला। हैं? ओकर नाव है। यही नाम है। तहूँ भुलाई गए बे आपन नउआ, अब्बे थप्पड़ मारब तुमका हम। का करी काका, ई भुलक्कड़ो चक्कर में आपन नउआ हम भुलाई जाई थे। मने तुअर ठगई ना है का समझा, कह दे हमार ठगई ना है, अब्बे, अब्बे कनपटियाइब इनका हम। अरे यार काका, तोहरे उम्र के लिहाज करी था यार। अब देखो, अब हमरे दुआरा पे आई गए हो थरिया लोटा लेके, तो खाना तो ना बना है, भले हम सिलैया छोड़ दे, लेकिन कच्ची अच्छी फाटा हो तो लाओ सिल डारी। नाहीं, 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 हमरे खाना खा के जाब, मने भरी बेइज्जती होई पूरे गाँव में। दादा बताओ, मने हम खाना ना घरे बनवाया हन, कहन खाना ना बनायो। 3 दिन से भूखे हैं हमरे, बताओ। वह ले आओ। जब ऐसन ऐसन भुक्खड़ मनई लेके घूमबो तो वह असर तो तोहरे पर बे करी, बूढ़ पुरानिया आदमी हम तो। नाहीं, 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 तू जनाए काहे रहो, जाओ चाहे जहाँ लेके आओ, हमरे इनका खवाओ। अब आओ देखी जाए कैसे खात हो, तोहरे ना घुसका में से हम। अब जब तक तू लइबो ना, तब तक हमरे बैठा रहब यहीं। मने काम धंधा छोड़ दिया ना, बिलगात है तोहरे, वो तनी दूर फेंकन मशीन उशीन। कहाँ से खवाई तू का? अरे काका, हैं? पूरे 10 मिनट होइ गवा, हाँ, खाना मंगवावत ना है। हमहू के लागत है, पूछबे ऐसे। हाँ, रुक जाओ काका, पूछते हैं। अरे रंगई, खाना नाहीं मिली का? जब एक बाजी हम कह दिए कि अगर कच्चे अच्छे कोई फाटा हो तो सिल दे, बाकी खाना ना है हमरे पास है यार। तब दूधवा दे दो, हमरे पी लिया जाए। हाँ, बहुत बड़ा चूतिया आदमी यार। जब कहन भैंस हमरे नाहीं, सोरी के दूध दे दे, पीबो। अरे का कहत हस बे रंगैया, तै मारे खाबे हस का? आय? बताई देते से। पीट डारा जाए। पैसा कौड़ी धरिया है कि नहीं? देख तो। देखो जगिया। निकाल, निकाल पैसा। अरे हम, रुक जाओ, रुक जाओ, रुको पहले, रुको, रुको। जा ऐसे घर है छोड़। हाँ तो अरे। काका, हाँ। तो ओकरा छोड़ के भाग गवा। तब चलो और का करबो, बेइज्जती तो करवाई दिहिस। चलो का करबो अब? चलो अपने अपने घरे खाओ सुख रुख। सोच, आज हम खाना नहीं खा रहे, अरे हम सोचे रहन पनीर वनीर बनवाए हुई, काटा जाई अब्बे, 20-20 ठो पूड़ी खावा जाई। अब बतावा, चलो भैया का करबो। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं का? अरे नाही साहेब, का कहत हौ? अरे मैं तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तब महीने से। अरे साहब, साले झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहब, हम गली गली में चोर है, गली गली में चोर है।